एका त ना जानत होबा बच्चा, ई सुरती काहे के निक बे तनी। बहुत निक सुरती के, सबे हम खाए ना यही। आए अबे, अब वहीं गाय के गोबर हटाए हैं। निकार के हथवा से फेंके हैं। तब तक आइ गए, हम कहे बैठ जाई, रची घाम ओम लइ लेई। हाँ, हथवा नाई धोए, तब सुरतिये बनाई दे। हेलो, हाँ, अरे राजू कहत है पैसवा भेजे। अरे भेजे रहत, केतना भेजे रहे? भैंसी खियाई कि अपुआ खाई पैसवा? ई बतावा। हाँ, जौन पैसा भेजत है कुल भैंसिन भरे के होत बे। हाँ, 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 भेजा, जल्दी भेजा। हाँ। जय राम चाचा। हाँ। जय राम चाचा। तब हो? ए, जय राम। जय राम। और ठीक बाटे? हम तो ठीक बाटे, तू बतावा के है जवन को पूछत है ठीक बाटे? कहा तही बाबू राम किहाँ जाए के है, कवन रास्ता जाए? अच्छा, अच्छा, बाबू राम किहाँ जाबे? हाँ। बाबू, बाबू राम? तब राजू बाबू राम। अच्छा, अच्छा। हाँ। सुरती उरती खात है? हाँ, हाँ, बा का? हाँ, ए, आवा। तब तक खिया देता। आवा। सुरती खाए, सुरती वाला, सुरती मिल जाए तब तक हाँ। रचा लेटा ही आप। हाँ, आओ, बने जाई खाए ले। हाँ, और? और हाल चाल बतावा। और ठीक बा, ज्यादा ठीक बा। कहाँ से आवत है बचैया तई? अरे, हम आवत है जौनपुर से। जौनपुर से? हाँ, खुटहन। अच्छा। हाँ। तो कौन? अब हम यहाँ आए ना, यही पूछत पूछत आए यही। हाँ, हाँ। हाँ, हाँ। कौन गाँव परे तोहार? गाँव हमार परे राजेपुर। हाय, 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 हाय। का है? राजेपुर। हाँ, हाँ। अच्छा, तो माई बाबू हैं तोहरे? हाँ, बाटे, बाटे। अच्छा। हाँ। मेहरारुआ होए? मेहरारू बा, हमार बियाह भए बियाह भा बा? हाँ, 5 साल भए बियाह भए। अच्छा। हाँ। कई लड़किया भा हैं बचई? दो ठे हैं। बस दुइये? अरे, महंगाई के अनुसार दुइये पाल ले भाई, बहुत बा। पगलू, आजकल कम से कम तीन चार लड़किया से कम ना होए चाहे। ए, के खियाए, तू खियाउबा? अरे, के? सुना, कैसे खियाए पियाए लेबे न, हैं? पड़ोसिन से जब झगड़ा होत न, हाँ, हाँ। तो मारी में कमजोर होइ जाबा। तोहरे कई ठे हैं? के करे? तोहरे? हमरे? हैं? हमरे तो कम से कम 12 ठिया हैं। तब तो पड़ोसी तोहसी न सटत जर होई। सुनाई। हैं? वो सकेल रही ने, हैं। जे नाई ते मुड़े के झोटवा ही पकड़ के, हैं। वो नाई ले मारे का ये मुँह का। बनवा जल्दी जल्दी। हाँ, बनवत ही, बनवत ही। ई बतावा। हाँ चाचा। तो भैंस वैंस बाटी न? हाँ, भैंस बा, दो ठो बा। एके भैंस, एके बा, अच्छा। गाय। अच्छा। हाँ। तो बच्चवा बियान में? बच्चवा बियान में? का? अरे बच्चवा भैंस बियान में? अरे तो राजू, बच्चवा कैसे भैंस बियाए? भैंसिया बच्चा दे पड़वा। तो तू उल्टा पूछत, हम समझे न पावत है। हाय, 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 हाय। ये ना समझ पाया, हाँ? तो दूध, दूध देत है? हाँ। अरे जब बियान में दूध देबे करे। हाँ। अरे 100-200 ग्राम दई देत है। तोहर 100-200 ग्राम देत का? हम तो भैंस का राखे ना आए है। तब का हुआ? छेड़ राखे है। हाँ, तो 100-200 ग्राम छेड़ देबे करे रहा, 5 लीटर दूध देत है एक टाइम के। अच्छा, तो हम जानत रहे हुए कि जैसे 100-200 ग्राम हमार छेड़िए देत बे, वैसे भैंसियो देत होए। अरे तो जल्दी करा चाचा, लेट होत बा, हमें फिर लौट के जाओ। अरे तो बचई रहे, देखत रहा, सुरतिया बन जात, खाए ले तब जा ना। हाँ, चला ठीक बा, हाँ। देखते ही है। त कहाँ बचैया बार कटवाए रहे? बरबा आवत कहीं नंगनवा में कटवाए ले रहे, अपने वहीं कटवाए। डगरिया में। हाँ। हाँ। जल्दी करा यार चाचा, फालतू सवाल रहत पूछे। बस बचई, नहीं, हम जाए बताए देते, खाली बस रास्ता। अच्छा, ई का बात है बचई? हाँ? कई भाई है तू? दो भाई यही। दो भाई। ननिया और तोहार कहाँ रहा? केवटली है। अच्छा, अच्छा, केवटली, हाँ, केवटली। अच्छा, तो घरे से आवत है? घरे से आवत है, घरे से। अच्छा, अच्छा। अरे तो सुरतिया भाई हो देबे। अब देखल तोहरे जुआ उआ त नाई परा है, का बचई मार खजुआ लिया रहते हैं। अरे हमें नहाने 20 दिन भर, हम कहे अब जात है रिश्तेदारी नहाए ले, तब सरवा खजुआत बहुत बे। पगलू 20 दिन अब जिन नहावा करा। हाँ। कम से कम 6 महीने अब नहावा करा। अरे वही करे जाने से खजली हो रही। एक्को जुआ न रही ही। अच्छा, ठीक बा। हाँ। ए, हो गो। तू तो सुरती है जना, खाए होए ना आई है का? वहीं चला रहे, भुलवाई गए रहे। अरे, सुने ना आई है, 80 चुटकी 90 ताल, हाँ। तब देखा सुरती के हाल। हाँ, हाँ, सुने है। हाँ? बताए देता, मैं जात जात रात हो जाए। अच्छा, जाबा? हाँ। तो कौन रास्ता में जाए उनके रही? रास्ता तो का बताए नहीं। हाँ, तो खाली यही कहा था, बताए दे, बताए दे, बताओ तो ना ये है। सुरती अच्छा, ना सुरती ले ले तू, तब तोका हम बताए देई। ऐसा बहुत कड़क सुरती बा हो। ना, ना? हाँ। सुरती निक बे। एक तो ना जानत होबा बचाई सुरती का है कि निक बे तनी। बहुत निक सुरती बे, सबे हम खाए ना यही। आए अबे, वहीं आई के गोबर हटाए है। हैं। निकाल के हथवा से फेंके है। हैं। तब तक आई गए, हम कहे बैठ जाई, रची घाम ओम ले ले। हैं। हाँ, हथवा नाई धोए, तब सुरतिये बनाई दे। हैं। कुछ न हो रच देर नशा होए ना। गाय गोबर रहा ना? गाय गोबर तब ठीक रहा। बा, ना है तुम्हारे पूरा भरभंड तू कह रहा है। हाँ। और रास्ता बतावा कि कवन रास्ता जाए उनके रही है। अब देखा ला। का भा? तोहरे नशा होई गई, और अबे का कहत है कि उल्टी होत बे। कवन रास्तवा जाए, ओका बताओ, होई गई, जौन होई गई। रास्ता तो ओका बताई जाबे। हाँ। उनके यहाँ रास्ता ना जात, हाँ। तो ओका खुदे गोड़े गोड़े चल के जाए के पड़े। अब का हम तोहका बताई, अच्छा बताई घरा उनकर कहाँ बा? घरा रास्ता धक जा भाई। आ गाड़ी बा, गाड़ी से वही पर कही जा। घरा वही अगवा बा, हाँ। जिया से जा, दाहिने जा, हाँ। दाहिने से बाएं घूम जा, हाँ। बाएं से सामने चला जा। हाँ। हाँ, हाँ। सामने जैसे जाबे ना, हाँ। ओकरे आगे उनकर घर ही है। जाई के? जा। धन्यवाद चाचा, बहुत बहकाया हमें। जा। अब जाए ना? हाँ, जा। जमाना हो गया। जय राम। जय राम।